बहिनी, भैंस लगाए के तब आइ गए। काव करबे करी बहिनी, भैंसी भैंसी पीछे एकदम जीव कचाई जात है। और का बहिनी, गोरू बछरू के पीछे बड़ा नरक होइ जात है। दुलहिनिया, ए दुलहिनिया, ए बड़की छोटकी दुलहिनिया, मझिली। का भा अम्मा, के ठुक बलाई हो? ए दुलहिन, भैंस लगाए दे है, ले जा दूध गरमाए लिया जा, अपन सब जने मिल बांट के खाए लिया जा। एक काम करी छोटकी दुलहिन, 1 लीटर तू ले लिहो, और बाकी 3 लीटर दे दिया वहरी, अपन इनके दोनों जनी ले लेंगे और घर में जे बाटे सबका दे देंगे बांट बांट। कैसन हम 1 लीटर लिए बूढ़ा? इनके सब 3 लीटर, हम 1 लीटर? अरे तो दुलहिन, तोहरे बहिन लड़का बच्चा ना है, तुहे अकेले खाए के बा। आ इनके सब जनी दू दू तीन तीन ठो लड़का बच्चा, दुई परानी इनके सब, दुई परानी हमरे सब। तब वैसे का हुआ था बूढ़ा, का हम ठेका ले है सबके? बतावा भला, इनका 3 लीटर दिए, हमका 1 लीटर। अरे कहे हो तू 1.5-1.5 लीटर लिए का, तब मान जाइत कि हाँ, आधा आधा दिया था। तो 1.5 लीटर दूधवा लेके तू का करबू दुलहिन? आखिर अकेले तो खवैया है यू। अब इनके सबके बा ढेर खर्चा, तो इनके सबका लिए दिया वतना। अच्छा बूढ़ा, भैंस हमरे नैहरे का और हमहिन सबसे कम दूध ली। यस तो ना होए बूढ़ा, 2 लीटर हम लेबा, अब बाकी जौन बचे इनके सब लिए। ई तू का कहती है छोटकी दुलहिन? आखिर तू 2 लीटर ले लेबू, तब इतना मनई में केतना केतना दूध है आए? ए छोटका, अम्मा सही कहती हैं, 1 लीटर तू ले लिया, बाकी जौन रहे ओका गरमाई दिया और घर भर सब खइहैं। अच्छा, अबले बूढ़ा कम ही रही का, अब तू बोले लागी। भैंस हमरे नैहरे का, और हम 1 लीटर ली, और तू सब जनी चला ढेर कुल ले लिया। ए छोटकी दुलहिन, देखा छोटकी दुलहिन, भैंसिया भले तोहरे नैहरे बसे आए बा, लेकिन भैंसिया चारा पानी ये नहीं दोनों जनी करती हैं। बोझक बोझा घास बड़की दुलहिन काट के लइके आवती हैं, दखिनाही पानी देखावत बिया, कोयर खवावती बिया, जवन करती हैं ये नहीं सब जनी करती हैं। तू तो घर से बहरे ना निकर, तू हरदम पलगा बैठी रहत ही। तो 1 लीटर दूध तुहे कम बा? ले जा बड़की दुलहिन, 1 लीटर इनका दे दिया, अब बाकी जौन दूध हुए खौला के धई दिया, अपन सबका दे दियो, गेदहरन का दे दियो, बुढ़ऊ का दे दियो, और तोहरे सब जनी खाई लियो, और हमरे बेटवन का दे दियो। ठीक बा अम्मा, चला छोटका, ले लिया 1 लीटर, ओकरे बाद जौन बचे हम फिर खौलाई। बड़ी जल्दी बाल्टी लेके भागी है। हे बूढ़ा, ई जवन तू करती है ना, ठीक ना करती है। देखा दुलहिन, जवन उचित हुआ वह हम करत है, फालतू दिमाग ना लगावा, जा। बुढ़ंचा नाही तो भैंस हमरे नैहरे का, हम मजा मारे इनके सब जनी। हो देखा बहिनी, इनका बुढ़ंचौ का। जो पड़िया हमरे नैहरे से आए हैं, हमार दादा कहिन कि अपने बिटिया के पड़िया दे दिया था, अपन दूध माठा खूब लौले खाए। आ ये बुढ़ंचा बाल्टी के बाल्टी दूध गार के कुल दे दई है, इनके सब जनी का ढकोली है, और हमका खाली 1 लीटर पकड़ावत है। बतावा बहिनी, एतनी अंधेर केहू घरे चलत है? अब बिल्कुल बहिनी हम इतना अन्याय बर्दाश्त ही न करब। हाँ, आ जावा नहु छिन्नी गाड़ू, तब वही लागे बताई भगवती को लूटू कर। भैंस दीन हमार दादा, आ दूध इनके सब जनी बाल्टी के बाल्टी खाए खाए मजा मारती हैं। घबराए ना बुढ़ंचा, खवाई थी दूध, अब बाटी बाल्टी के बाल्टी दूध बताई थी। खाली यह आशा लखा थई, कब आ जावे दहिजरा पुतऊ, तब वही लागे हम तांडव शुरू करी। अरे बापा रे बापा, अरे मोरी माई हो। दिन भर काम करे के बाद में भैया संझा के जब घरे आवा तो आ हा हा हा, एकदम बहुत सुकून मिलत है। मलकिन, हे मलकिन, अरे मलकिन हम आए गए, तनी एक लोटा पानी ले आवा। आए गए दहिजरा पुतऊ। का वाना रिफारत है पहुँचते? अरे मलकिन, कामे पर से आए है, एक लोटा पानी तनी ले तू, ठंडा ठंडा पी के एकदम जुड़ाए जाइत। पानी ना, तुमका आग लाग जाई देबा, खाए के जारी जाबा। अब दशा देखा भैया, दिन भर कामे में जरन मरन, जर मर के घरे लौटन, कहन चलत हई घरे तिनची सुकून मिले, मेहरारू ठंडा ठंडा पानी लाए के दे, पानी पीबे, खाना बने के दे, खाना खाबे, तिनची सुकून मिले। यही तो भैया जवन अंगार बोल दिहिन कि भूख पियास सब हेराई गए। एक बात कान खोल के सुन लिया, दाना पानी हमसे तब्बे तू पउबा, जब कुल घरन से अलगे होइ जाबा। अरे हमारी मैया हो मैया रे, हमारे बापा, का रे मलकिनिया पगलाए गए है का कि भूत प्रेत तोरे धइले है बा, कौनो चुड़ैल उड़ैल पकड़ ले है बा? ई त का कहत है? ई अलगे हुए के सपना कई हस तू देख लिहू? हाँ तो देखब ना, जब तोहार माई हमरे जीव का नरक कई दे है, तो देखब भैया अलगे हुए के सपना। आखिर का कई दिहिस हमार माई? काहे ना कई दियती है, मारे तीन हमका भूज लियती है तोहार माई, अब कहत है कुछ करती नहीं है। देखा मलकिन, फालतू दिमाग जिन लगावा। अबहीं बड़की भौजी कहियो अलगे हुए के नाम ना लिहिन, मझिला भौजी ना कहियो नाम लिहिन, आ तू छोट मोट होइके पहुँचते भर मा अलगे हुए चाहत हयू। दिमाग आपन सही कइके रहा और फालतू दिमाग ना लगावा। हे उछिन्नी गाड़ू दहिजरा पुतऊ तोहार खटिया निखारी। तोहार माई या तोहार भौजी केतना अन्याय हमरे साथे करत है, ओका नाहीं जानत है। खाली यह देखात बा काहे अलगे हुअत है। हम एक बात बताइ देत है, हम अलगे हुअब त हुअब, केहू कहे मानब ना, बताइ देत है, हाँ। आखिर एतना भारी कवन आफत आइ गा दादा, आज तुम्हार एकदम अंगार भय है, अलगे हुए बिना तौआनी है। काहे ना है गबा, आजे ना रोज अन्याय होत बा हमरे साथे। तोहार माई बाल्टी बाल्टी दूध गारा थिन, खाली 1 लीटर हमका दइ दइ है रोज, और सारा दूध वनके दोनों जनी के दइ दिया थिन। अरे त का भवा मालकिन, 1 लीटर दूध तुहे कम बाटे? न लड़िका न बच्चा, 1 लीटर दूध खातू ना दिन भर, चाहे जितना खा। अच्छा उछिन्नी गाड़ू, भैंस हमरे नैहरे के देहे हैं हमार माई दादा, और उनके सब 3 लीटर पिए और हम 1 लीटर पी। अरे त दोनों भौजी मेहनतिया वैसे करतिया हैं, कोयर पाती गोबर पानी सब वनही सब जनी त दिया खाथिन, तू का करे जात हियो? बैठे बैठे 1 लीटर पावत यह कम बात हो का? तू उछिन्नी गाड़ू जिंदगी में हमार बात कहियो माने और न मानबा, लेकिन एक बात कान खोल के सुन लिया, अब की हमार बात ना माने तो जान लिया फिर गड़बड़े हुए, कि तो हमार बात मान लिया और आज के आज अलगे हुआ, हम आपन दोनों भैंस लेके अलगे हुअब। अरे मालकिन पगला ना, अलगे रहे बहुत भारी मर्यादा नाय रहत है। यह सब कहिहैं कि दुई पतोह इनके कहिया से आवत है, नन्हा नाय अलगानिन, ये छोट मोट होइके अलगाए गई। काहे नकिया कटाई लेबे है हमार? ए दहिजरू पुतऊ, तोहार नकिया कटे चाहे कटे कनवा, ओसे हमसे मतलब नाय ना। हम अलगे हुअब त हुअब, हम आपन दोनों भैंस लइके अलगे हुअब। अरे हमरी मैया, काहे त एकदम पगलाई गए, हमार जियरा खाई ले है। जियरा खाब, जबले अलगे न होबा तबले तोहार जियरा खाब। हाँ तो तहूँ कान खोल के सुन ले, जब हमार दोनों भाई ना अलगे भा है तो छोट मोट होइके हमहूँ अलगे ना हुअब परिवार से। ना हुअबा अलगे? नहीं, ना हुअब अलगे। अगर अलगे ना हुअबा उछिन्नी गाड़ू, तो यही लागे हम जाते फांसी लगा के मरी जाब। होवा देखा ये ना, कहीं नानी के धमकी दियाती है हमका। जा मर जा, जा, जा लगा के फांसी मर जा, जा। अच्छा से सोच लिहा, हम फांसी लगाओ तो तुहू बचबा ना, तुहू लटक जाबा फांसी, जिहल तुहू करबा जिंदगी बेका जाने रहे। अरे मोरी मैया, ई तो गजब सनकही मेहरारू बाटे। अपना तो जाबे करे, हमहू फंसाई के जाए। देखा मालकिन, परिवार से अलगे रहा कोनो बहुत अच्छी बात ही ना हुए, ठीक बा? चुपाई मार के जवन समस्या हुए वका अम्मा से हम कहि देबे, बिहान से थोड़ थार और बढ़ाए के तुहे दूध दे दइहैं। बाकी अलगे हुए विचार अपने दिमाग से निकाल दिया। उछिन्नी गाड़ू, भगवती को लूटू, भैंस हमरे नैहरे का, आ चला है हमका दिमाग बतावे। हम एक्को बूंद दूध नहीं उनके सबका दियब, सारा दूध हम खाब। हाँ, वह मोटका भैंसिया ढेर ढेर दूध खाए खाए मोटाए के हाथी होइ जाती है। हम सुखान चली जात है, दिन का दिन हमार वजन घटत चला जात बा। अब दोनों भैंस आपन हम ले लियब, दोनों भैंस जियाउब खवाउब, आ खूब दूध पियब अलहौले। अरे मालकिन, भैंसी के पीछे भैंस हुआ के परत, ऐसे ना भैंसी के दूध खाए के मिलता है। हाँ, जौन 24 घंटा पलंग पर बैठी रहत। पका ना हमका बतावा, हम काई लियबै, जाना कि नाय? बस आ, तुहे अलगे हुआ के बा त हुआ के बा, बस। नाय त हम अलगे ना हुआ। जा तुहे अलगे हुआ के होए त जा हुआ। कहत हई, हम झूठ नाय कहत हई। अगर तू आज अलगे ना हुआ बा, तब यही लागे फांसी लगा के मर जा। रह जा उछिन्नी गाड़े, तहिका हम देखाई दिखाई के तब्बे ते मनबे। अरे हे, हे, रुक रे मालकिनिया, रुक, रुक। पहले बतावा अलगे होबा कि नाय? चल ठीक बा, जब तै इहे चाहत है ना, तो चल माई से कही यही लागे, कही माई से चल अलगे रहते। हाँ, चला यही लागे अपने माई से कहा, हमार दोनों भैंस दे दिए और हमें अलगे कह दिए। ठीक बा फिर चल, चल आज हम तोरे मनहिन का कह दी, चल। कहो ए अम्मा, छोटकी कहा जानी काहे का हरदम छोटकऊ से बाजती रहत है। हाँ अम्मा, जैसे बेचारू कामे पर से आई है, तैसे उनके जीव का लाग जात है। न पान दाना दे, न पानी दे, सो तुरंते झगड़ा शुरू। ए जीजी, शैतान का नाम लियो, शैतान हाजिर। लियो अम्मा, आए गई छोटका। माई, ए माई। का बा भैया? ए माई, तोर छोटकी पतोहिया कहत बा हम अलगे रहबै। अलगे? हाँ माई, ये कहत हइन कि हमरे नैहरे के भैंस दे दिए दूनो और हमका अलगे कह दिए, हम अलगे रहब, एकमा ना रहब। कहा छोटकी दुलहिन, अलगे रहबू तू? और का बूढ़ा अलगे रहबे करब? बतावा भला, भैंस हमरे नैहरे के, हमार माई दादा देहे हैं हमका दूध माठा खाए के कि तोहरे कुल घरन का? रोज तो एक बाल्टी दूध गारा थियो, केतना हमें दिया तू बूढ़ा? वो 1 लीटर पकड़ाए दिया तू, बाकी इनका मोटका का आ इनका घुघुट्टा का इनके दोनों जनिक दे दिया थी। देखा भैया, तोहार मेहरारू उल्टवासी बोलत बिया। देखा भैया, भैंस भले तोहरे मेहरारू के नैहरे के हुए, लेकिन भैंसी के दिया के भाल, चारा पानी, खर्चा खुराकी सब कुछ एनहन दोनों देखती हैं। तोहार मेहरी कभो गइन खेते के मेड़े एक मुट्ठी हरियरा लावे कि कहियो गई पानी देखावे, कोयर खवावे? चाहे हम घास पात करी चाहे ना करी, लेकिन भैंसिया तो हमरे नैहरे क हुए। का करे करी, जब दूधवा मठवा इनके दोनों जनी खाथिन ढेर ढेर, तो हम का करे जाई? सब सीधी बात बा बूढ़ा, हमार दोनों भैंसी दे दिया और हमका अलगे कइ दिया। हम बनाई खाई लेबा, अपने भैंसियो चारा पानी खवाई लेब। हमार भैंसी दे दिया, हम अपने भैंसी चारा पानी खवाई लेब, केहू से ना कहे जाब कि चला खवावा पियावा। चला फिर ठीक बा भैया, जब तोहार मेहरारू यह चाहत बा कि हम अलगे रही अपन दोनों भैंस लेके, तो फिर ले लिया अपन दोनों भैंस, अलगे रहा दोनों जने। सुना मालकिन, तुहैं अलगे हुए के शौक बा ना, तो तू अपन दोनों भैंस लेके जा, अलगे रहा, हम तो अपने परिवार के साथे रह। का कहा भगवती के लूटू दहिजरा क पुतऊ, अपने भौजी के सेवा करे के ताई एक मा रहबा तू, भौजी कुआरी रहबा? कहत हई मालकिन, उल्टा ना बोली। नहीं, नहीं, सही तो कहत हई, बहुत भौजी के मोहात है, भौजी के सेवा करे के ताई एक मा रह जात है दहिजरा क पुतऊ। हम भौजी कुआरी ना, माई कुआरी रहब, ठीक बा? अपने माई के साथे रहब। उठा के लठिया मारब, खपड़िया तोहार फूट जाए दहिजरू पुतऊ, उछिन्नी गड़ऊ। हाँ, बियाह भा बा हमरे साथे, और जात है हुआँ माई दादा के साथे रह। चुपाई मार के चला हमरे साथे रहा। देखत है माई, कैसे उल्टवासी बोलत बा। मन तो यह कहत बा कि दुई चार रपाटा खींच दिए ही, सारा अलगाए वाला भूत उतर जाए। कुछ ना बोला भैया, मारा गरियावा न केहू का। आ तू हमरे सबका चिंता ना करा, तू जा ओकरे साथे रहा। देखा केतना उड़ाथिन कई दिन ले। चला ठीक बा, फिर अलगे होती हो छरछराई के ना, तो फिर हमसे बाद में ना कहू कि हम कई ना पावत हई। का तुमसे कहबै? अलगे रहा, बढ़िया नीक नीक बनाउब, नीक नीक खाब, अपने भैंसी के लाई लाई चारा पानी खवाउब, बढ़िया बाल्टी के बाल्टी दूध दुहब, दूध माठा दही कुल खाब अलहौले। का करे केहू से कुछ कहे सुनाई जा? तब फिर जा, जा दोनों जने अलगे बनावा खाया अपन। अब अपन भैंस ले लिया, अपन भैंसी के चारा पानी खवावा, दूध गारा, चाहे खा चाहे बेचा, उसे हमसे मतलब नहीं। अरे आवा जी, अब तो फैसला होई गवा। चला बहिनी, जवन चाहत रहन वो आज हमरे मन का मनसा पुराई गए। हाँ, अब खूब अलहौले दूध माठा खाब। जाए दिया हो बड़की दुलहिन, मझिला दुलहिन, ओकरे नैहरे भैंस रही, उ लई के त लई जाए दिया। संतुअक करा, कहियो तोहरे सबके जुहाए, तोहरे सब लई लियो, अपन करियो खाइयो। अम्मा, हमरे सबका कौनो दिक्कत ही नाई ना। लई गई त लई गई, का हमरे सबका नसीब लई के गई। और का जीजी, जितना मेहनत भैंसिया के चारा पानी खवावे में और घास पाती लावे में करत रहन अपने दोनों जनी, उतनी देर में जीजी एक ठो ब्लाउज हम सी लियब, तो तुरपाई कई देबू, तो खरीद के दूध खाई लिया जाए। और का रे मझली, संतुअक कर, संतुअक के फल मीठा होत है। अरे दुलहिन, टेंशन ना लिया, छरछराए के अलगान हईन, लेकिन देखा कई दिन ले सपारी पावत हिन। न कभो घास काटे गए हैं, न कभो गोबरे डाले गए हैं। देखी कौन मेर करत हिन। अरे अम्मा, ओकरे नैहरे के भैंसी हुए, उ कुल कइले। ठीक बा दुलहिन, उ तब अगवा आए। पहाड़ भर घाम निकरि गा, आ इनका दहिजरू पुतऊ के देखा, अबहीं मुँहबाए सोवतै हैं। अरे ए जी, सुनत हा हो? अरे हे, उठा, सबियार होइगा। हे, उठते काहे नाय? उठा, सबियार होइगा। का रे मलकिनिया, का सबेरे सबेरे हमका परेशान करत है? परेशान करत है? अरे देखा त है, इतना दिन चढ़ी आए बाटे, उठबा, उठबा ना? अरे मलकिन, अलगानी है तो जा बर्तन बर्तन धोवा मांजा, बनावा खाना वाना, हम का करी इतना जल्दी उठ के? अब ड्यूटी के टाइम हतले हम उठी जाबे। अरे हाँ, उ तो हइये बाटे, अब तो अलगे होइन गए है, अब तो जवन मन कहे नीक नीक बनौबे खाबे करबे, ओकर बात ही नहीं ना। हम ही कहत हई ना कि चला जाता तू बजरवा काट लौते भैंसिया के ताई, काट के लायक मशीनिया में बाल दिया था, और हम यही घर खाना वाना बनाई थी। का कहू मालकिन, बजरा काटी लाई? देखा मालकिन, हम पहले तुमसे कही दे रहन कि अलगे होती है तो भैंसी वैसी की जिम्मेदारी तू ही संभारियो, ना हम घास काटे जाब और ना हम गोबर वोबर के डाले जाब। तब तू का करबा उछिन्नी गाड़ू? खाली बैठे बैठे दूध माठा खाबा? अब चली हम खाना पीना बनाए कि जाई बजरा काटे? उ सब हम ना जानित मालकिन, चाहे तू बजरा काटे जा, चाहे गोबर बहावा, चाहे खाना बनावा, उसे हमसे मतलब नाई है। उछिन्नी गाड़ू, खाली बैठे बैठे दूधवा पीबा ढकोलबा? नाहीं, हम दूधवा ना खाब, ना हम घास काट पाउब, ना तोहरे भैंसी के देखभाल कर पाउब, ना हम दूध माठा खाब। तू अपने दोनों भैंसी के देखभाल करा, कूद कूद घास पात खवावा, और जितना दूध माठा हुआ खूब खा लवली। ठीक बा उछिन्नी गड़ऊ, यक्का बूंद जब आँखी देखत जाई हम तुमका कहा वही लागे। हाँ, हाँ, हम ना खाब दूध माठा, जा तू करा, तू खा। भगवती का लूटू, मनसेधू हुआ बिना दुबरान है, ऐसा मनसेधू तो झोंक दिया चूल्हा में बारी जाए, है नहीं तो। नानी नाही त, खूब छरछराए के अलगे भइन ही। अब कहत यहाँ चला बजरा काटा, तब के कहीं चला गोबरा बहावा, कुछ न करे जाब, खाली अपने ड्यूटी से मतलब बस। करे खूब नाची नाच, तब्बे त मजा आए, तब्बे अलगे हुए का मजा आए। ना इनका हम सबक सिखाए दिहन त कहीं नहीं लागे, ना इनका भूत उतर के अलगे हुए का, तो हमारा नाम फलाने ना है। बैठा रहा उछिन्नी गाड़ू खटिया बिछाई, हाँ, दू ठो चूड़ी पहिर लिया। मेहरारू भा होता तब भले रहा। का जानी कहाँ से मनसेधू के जनम पाइ गया। हाँ, चली बहिनी, अब बजरा काट के लइके आई, घास काट के लइके आई, तब कई बजे हम खाना बनाउब। ऊ छिन्नी गाड़ा जाबे न करे बहिनी, अब तो करे क हमहिन का बाटे। जाई पहिले बजरवा काट लाई, नहीं ज्यादा घाम होई जाए तो और दिक्कत ही हो। अब दसा देखा बहिनी, सोचेन जाई हंसियावा लइके एक आध झउआ बजरवा काट लाई, काट के लाके दइ दी, खाए नानी लोग। तो देखत हई बहिनी, खेपिया खेपिया गोबर धरे हैं। सबेरे सबेरे पहिले गोबरवा बहावे के परे। ला बहिनी, पहिले गोबरवा बहाई दी, तब जाई बजरवा काटे। उहै मसीहवा हैया काटा कुछ करबे न करे दहिजरा पुतवा। करे क हमहिन का बा बहिनी, ला पहिले गोबरवा बहाई ली, तब जाई। छी, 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 छी। अरे मोरी माई हो। अरे बापा रे। अरे राम हो। अरे दादा, इतना गंधात बा ई गोबरा। ऐसे लागत बा बहिनी, अब हमरे उल्टी होई जाए। ना बहिनी, कब हम नैहरे में गोबर छुए रहन, ना ससुरे में छुए रहन। लेकिन बहिनी, अलगे होए के बाद हमें गोबर छुए के परत बा। छी, छी। का बताई बहिनी, इतना तेज गंधात बा, एका छुए के हिम्मत नाई कहत बा। लेकिन अब करबै का करी बहिनी, अलगाई गए हई, भैंसिया दोनों लइ लिहे हई। अब तो बहिनी झक मार के हमका उठावइन का परे गोबरा। चलत हई बहिनी, कौनो खान न कुनवा बंद कइके हाली हाली भरि लियबै। अरे मोरी माई हो, चला बहिनी, कौनो खान घिनात घिनात भरि लिहन। अब चली हाली से एका लइ जाई बहाय आई, छुट्टी पाई। अरे हमरी मैया हो, अरे बापा रे, अरे बहिनी, ई तो बड़ा गंभीर बाटे, लागत बा जैसे हमार गटइये टूटी जाए। आह, अरे माई हो, अरे राम हो, अरे बहिनी, टूट गटइया टूट, अरे बापा रे, अरे बहिनी, लावा कौनो खान लइ जाई बहाय आई, नहीं गिर जाए तो फिर अब्बे हथवा ला उठावे के परे। अरे राम हो, छी, छी, छी। ए, थु, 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 थु। आह, अरे बहिनी, इतना गंधात बा, लागत बा आज खाना ना खाए पाउब हम अपने हाथे से। ले जाई बहिनी, कौनो खान बहाई एका। का हो छोटका, ई का बा? पहिलवा तो कहत रहू कि गोबर हमका बहुत गंधात है, कभौ हाथ ना लगाउब गोबरे का। तब बहिनी बिना हथवा लगाए भर के लइके जात हऊ बहावे। चाहे हम हथवा लाए गोबरा उठाई या चाहे जिभिया लाए उठाई, तुमसे कौन मतलब जिज्जी? नाही, नाही बहिनी, हमरा सबसे कौनो मतलब नाही न। वैसे जिभिया लाए उठाबू तो ज्यादा सही परे। सही कहे दखिना। अरे हे बड़की जिज्जी, करिखहवा बर्तन मांजे पड़ जाए कहियो, त कहे हम करिखहवा बर्तन ना मांजब, नहीं हमार हाथ करिया होई जाए। देखत हई जिज्जी, ये सैती संझा सबेरे दुपहरे रोज उहे करिखहवा बर्तन मांजा जात बा, चूल्हा बनाई बनाई खाना। अरे त बहिनी, गैसिया भरावे ताई रुपया लागत है ना, रुपया। गैसिया मंगाई है तो रुपयवा ना खर्चा होई जाए। हे देखा, चाहे हम चूल्हा बनाई और चाहे गोबर गैस पे बनाई, तोहरा सबके काहे खपड़ी फाटे? अब भैंसी हमारी हुए, चाहे हम हाथे से गोबर बहाई, चाहे लाते से बहाई, चाहे जेथू से बहाई, तोहरा सबके काहे कपार फाटत बा? नाही, नाही बहिनी, हमरे सबका कपार काहे फाटे? हाँ, तोहरे नैहर के भैंसी हुए, तू करा। हाँ, तो करब तो हइये, का तोहरे सबका दे देबे? बहुत खाई इतना दिन ले हमरे भैंसी के दूध माठा, अब लुआठ खाई लिया जाए। अब हम अपने भैंसी चारा पानी करब, अकेले खाब दूध माठा। अरे बहिनी, माफ करा, नाई चाहिए हमरे सबका तोहरे भैंसी के दूध माठा। हाँ, तू खूब करा, खूब खा। अरे तिनची थोरे लादे हो तू बहिनी, इकट्ठे धई के गांज ले है, गटइये टूट जाए। चाहे हमार गटइया टूट जाए, चाहे हमार गोड़वा टूट जाए, तोहरे सबसे मतलब नाई ना, जानी कि नाई? चला भागा हियां से, हमका जाए दिया। भतार काटिन, देख नाई सपरत बा इनके सब जनी के, आँख फूट जाती बाटे। सोचत हईन गजब छोटकी दूध माठा अकेले खाए। अब तो बहिनी हम अलगे है, चाहे गोबर बहाई, चाहे जवन करी, इनके सब जनी से कवन मतलब? लेकिन तो बहिनी देवरान जेठान हुए ना, इनके सबके कहाँ देखे संतोष हो। नहीं कहा बा बहिनी, देवरान जेठान केहू खोती न, हमेशा देखे जा रहा थी। अरे हे दखिनाही, भल पल का बैठी रहत रही लिपस्टिक पोते, अब मजा आवत बाटे। भिनौखा से उठ के नाचत यहाँ, कहूँ दुआर मोहार बहारत यहाँ, कहूँ गोबर बहावत यहाँ। अरे जीजी, अबहीं देखे जाए ऐसे, आगे का का हुआ था। सही कहे दखिनाही, पिक्चर तो अभी बाकी है। क्यों बहिनी, कैसे हमार दोनों जेठनिया देख देख जरती रही? सोचत होइहैं बहिनी, भल छोटकी दूध माठा खूब खाती बिया। अरे भतार काटियो, ऐसे देख देख जरा अपन अपन आँख फुआरी लिया। हाँ, सोचत रही छोटकी कहीं न पाए, गोबर पानी बहाइन न पाए। चला बहिनी, हाथ वाथ तो धोए लियन, गोबर उठाए रहन। अब यही लागे चलत है बजरा काटी लाऊ, बजरा वजरा काट के बहिनी लाग धई दी, तब वही लागे नहाए धोए खाना बनाई। दोनों जेठनिया देख देख के ऐसे जरइँ। हाय दैया, घरही मा बैरन जेठानी, हाय दैया, घरही मा बैरन जेठानी। जब बहिनी भैंस मिली नैहर से हमरे, नैहर से हमरे हो, नैहर से हमरे। जब सखी भैंस मिली नैहर से हमरे, तब काहे का दूध मठा खइहैं जेठानी, तब काहे का दूध मठा खइहैं जेठानी। हाय दैया, घरही मा बैरन जेठानी। बड़ी नीक घास बा बहिनी, लावा एकाध झउआ घास काट ली, एकाध झउआ जा बजरा काटि लाउ। मिलौनी आपन खूब बढ़िया से खवाई दिया भैंसिया का, तौने और ढेर के दूध दिए, और हमार दोनों जेठनिया जर के कोयला होइ जाए। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। अरे मोरी माई रे, अरे बप्पा रे, अरे मैया, अरे मोरी मैया रे, अंगुरिया कट गई रे दैया। अरे बहिनी, जवन भलल भलल खून बहत बा। अरे राम हो, आग लागे घास आई, आग लागे पात, अब आग लागे बजरा। अरे अम्मा हो, अरे अम्मा कहाँ आई हो? आई हो, देख रे, तोर छोटकी पतोहिया कथुक ताई चिल्लात आवत बा। अरे अम्मा हो, अरे अम्मा, अरे अम्मा, हमार अंगुरिया कट गई अम्मा। अंगुरिया काटी गई? अरे तू घास काटे गए रहू, बजरा काटे कि अंगुरी काटे? अंगुरिया काटे ली। लागत बा छोटका कभो घास वास नाय काटे रही का नैहरे मा? गई रही घास काटे, हथवा काट ली। अरे मझिला जीजी का बताई, घसिया काटत रहन लेकिन का जानी कैसे अंगुरिया काट लिहन। अरे अम्मा, बहुत जोर पिरात बा अम्मा। पिरात बा त अम्मा का करे? अरे अम्मा, वो जौन ट्यूबिया हते बड़ी धरे रहू, वह दे दिया अम्मा, लगाई ली, तिनचे मिटी जाए। हे माई, कह दे खतम होई गए। अरे का बताई रे छोटकी पतोहिया, वो ट्यूबिया खतम होई गए, चूकी गए, अब नाई ना। जाए अम्मा, काहे झूठ बोलती है? अबहीं परसों देखेन, बगलिया वाले गाँव के बिटिहनी आए रही, ओकर अंगुरी कटी रही, ओका देहे रहू लगावे का, हमका कहती खतम होई गए। मोरी अम्मा, दई दिया, दई दिया अम्मा, बहुत जोर पिरात बा। हे अम्मा, दई दिया, दई दिया अम्मा, लगाई लिए, दई दिया अम्मा, लगाई लिए बेचारी, अबहीं बहुत काम करे के बा एका। देखा मोटकी जेठनिया हमार केतना मजा लियति बे। लइ लिया मजा, लइ लिया। एक दुइ दिन दिक्कत हुअत बा, सब जनी मजा लइ लिया। ओकरे बाद देखियो कैसे फरा फरा करबे कुल कमवा। हे अम्मा, दई दिया जल्दी, बहुत जोर पिरात बा। अच्छा ठीक बा, जा वहीं ताखम धरे है अंगना में, जा लइ लिया, लइके लगाई लिया। तोके वहीं धई दी ट्यूब। ठीक बा अम्मा। देखत है माई, सब करम होई जात बा एकर। बतावा ले, न घास काटे के सहूर बा इनके, न बजरा काटे के सहूर बा, न गोबर बहावे के सहूर बा, खाली दूधवा खाए के ताई सब चर्रानी बा। अरे अम्मा, चिंता ना कर, जल्दिया एकर घमंडवा चूर चूर हुए। सही कहत हा देवर जी। अरे मोरी माई हो, का बताई बहिनी, अबहीं दवाई लगान त जान लिया तिनची आराम मिली। देखियो बहिनी, एक ठो मनसेधू बा हमरे, दहिजरा पुताऊ दान मेर दांत निकारत रहे बैठ के। बतावा, इनके उछिन्नी गाड़ू के रहते हम चली बजरा काटी, घास काटी। का बताई बहिनी, बस नाई चलत हमार, नाई इनका उछिन्नी गाड़ू कहीं भीतरिया में बंद कइके दरवाजा ना, ले बेलना धई के खुमुच दीत, सही होई जाते। लेकिन का करी बहिनी, अलगे त हम अपने मर्जी से भई हई ना, त करे के? जात हई बहिनी, एक आध मुट्ठी भूसा ऊसा दई दियब, खाई ले उहे, घास न पात, हैं, नहीं त। हाँ, खाई लिया दोनों जनी, खाई लिया, घास वास ना काटे है, इहे भूसा दई दे है, खाई लिया, आ सबेरे दूध दिहु, सही करे। काल दिन भर खूब नाच नाच, खूब खटे हैं नानी। यस मेर सोवत यहाँ, इनका पता ही ना चलत बा, भिनसार होई गवा। अरे हे मलकिनिया, मलकिनिया, उठ मलकिनिया, सबियार होई गा। मलकिनिया, अरे उठ, 7 बज गए। का कहे? 7 बज गए? हाँ मलकिन, 7 बज गए। आ उठा जल्दी, भैंसिया लगौबू कि ना लगौबू? ना ज्यादा देर होई जाए तो कूद जाए, दूधवा ही ना दे। अरे काहे ना लगाउब भैंसिया? वही भैंसिया के दूधवा के ताई तो हम अलगे भएन, तो भैंसिया ही ना लगाउब। तो जा जल्दी लगाई लिया मलकिन, ना फिर ओवर टाइम होई जाए तो दूधवा दे ना। दूधवा तो हम गारी लीत, लेकिन हमें तो भैंसिया दुहै ना आवत। भैंसिया दुहै ना आवत, तब का करे छरछराए के अलगाए गई? अरे अलगाए गई तो तू ना है, चला तू ही गारी दिया। अच्छा, तो हमरे भरोसा तू अलगानी है यू भैंस लइके? देखा मलकिन, हम तुहे पहले न बताई दे है कि कि हमसे तोहरे भैंसी वैंसी का कौनो मतलब ना रहे। हम भैंस वैंस खुदे ना लगावे जानी, तो हम ना जाब भैंस लगावे। ना हम तोहरे भैंसी के दूध खाब, ना तोहरे भैंसी से मतलब रखब। तू जा, तोहरे नैहर के भैंसी होए, तू जा लगावा और खा। जा दहिजरू क पुतऊ छिन्नी गाड़ू, ऐसा मनसेधू किहे मन कहत बहिनी कि फूंक दिया चूल्हा में बारी जाए, ये नहीं तो। रहा दिया, न गरबा तो न उजा न गरबा तू। जात है सुखे भैया के बलाई लाओ, वो सबके खिया भैंस गारे जात है, अबे वन्हीं से गरवाई। हाँ, हाँ, जा, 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 जा बलाई लावा सुखवा का, सुखवा गार दे, जा। कहा भौजी, कैसे दर्शन दी? अरे सुखे भैया, आए है बड़े अर्जेंटे कामे से। सुने है तू सबका भैंस दुहा थ्या। हाँ भौजी, दुही थी तो। जे भैंस वैंस नाय लगाए पावत तो हमहिन का बलाए के लइके जात है तो हम दुही दी थी। तो चलते भैया, हमारा भैंसिया दुही दिया क्या? हाँ तो चला दुही दी ना, वहमा का बा। लेकिन ललका भौजी जाना थी, जेतना दूध हम दुहब, वकै तिहाई हमार हुअत है, तबे हम दूध दुही थी। मने समझन ना भैया। अच्छा, ई बतावा भौजी, तोहार भैंसिया केतना दूध दियत? 4 लीटर दियत है भैया। तो भौजी, वहमा से 3 लीटर दूध हमार रहे, 1 लीटर तोहार, तबे हम दुहै चलब। अरे हमारी मैया हो रे मोरे बप्पा, ई दशा देखा बहिनी, मर मर गोबर बहाई हम, चारा पानी खवाई हम अपने भैंसी का, और जब कुल तू ही ले लेबा दूधवा तो हम का पाउबे? हाँ तो जा फिर अपने गार लिया ना, का करे हमका बलावे आई हो? हाँ तो और का, गार तो लेबे करबे, जब तू ही का कुल दे दिया तो का हम पाउबे? भैंसी हमार, चारा पानी हम खवाई, खाली दुही देई है तो इनका 3 लीटर दे दिया। इनका 3 लीटर दूध दिए बा बहिनी, तसे भले हम अपने न गार लेब भैंसी। हाँ तो जा, जा, जा गार लिया भौजी, गरबू तब तो पता ही चली, जा। उछिन्नी गाड़ू सुखऊ, कहत रहे गरबू तब तो पता ही चले। का पता चले बहिनी? अबहीं आदत ही नाहीं ना, एक आध दिन, दुई दिन दिक्कत ही होए, ओकरे बाद बहिनी जब गारे लागब, आदत पड़ जाए तो खुदे गार लियब। कौनो काम बहिनी बिना किहे ना आवत। चलत हई गारब, धीरे धीरे गारे लागब, केहू तेल ना लगाउब हम, है नहीं तो। बूढ़ा हमार 4 लीटर गारत रहिन रोज, आज हम 5 लीटर गारब। हाँ, हिउ, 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 हिउ। हाँ, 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 रुकी रहो, रुकी रहो। अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, अरे राम हो, अरे मार ले गई भैंसिया। हाय राम हो, अरे मैया हो, एक्को बूंद दुधवा नाय गारे दीस भतार काटी, उठाए के बहाई दीस। को जिज्जी, काल ही रात से बेचारी कुछ खवाएन नाय हईन, न सबेरे कुछ खवाएन, आ चली हईन एतना बड़ा डल्लू लइके दूध गारे, त मारे ना। का हो छोटका, गार लिहू 5 लीटर दूधवा? अरे जिज्जी, गारे त हइये हईन, देखत नाय हऊ, रोज 5-5 लीटर दूध खाए खाए केतनी मोटाई गई। देखत हऊ बहिनी, एक तो हमरे ऊपर दुख परा बा, भैंस मार दीस हमका, हम गिरी हई अलगे, ऊपर से ये सब जनी आए हईन हमार मजा लिहे, ताना मारे। इतनी डाइन जेठान हुआ थिन बहिनी, बतावा ले। ओही रे मोरी मैया रे मोरे बप्पा, देखत हऊ जिज्जी, मुहा उहा में गोड़वा हथवा में कंदाइन कंदाई लागी गई रे मोरे मैया। का रे छोटकी, पुछिया से मारिस भैंसिया कि लतवा से मारिस? हम कहत हई तोरे दू जनी चलिन जाए, बता देत हई, हाँ, हमार जीव ना जारिउ। हाँ, नहीं तो, एक तो यहाँ हम चटाई गए, ऊपर से सब जनी आए हैं, मजा लिए, भतार काटिन। का करे, हमार सुख नाय देख पावत यहाँ एक्को जनी। सुख? अरे बहिनी, ये तो बड़े सुख है माई, इनके सुख है ना अपने सब देखी पावा जात। तो जीजी चला भाग चली, ये तना सुखे माई का करे देखबै करा जा। ओही रे मोरी मैया, देखा भतार काटिन के, जलन खट्टिनिया के, इतना जोर चटाई गई बहिनी, भैंस मार दे बा, ना कहीं की लावा उठाई दी, उल्टे भाग गई दूना। हे भगवान राम करे, ये जेठान केहू के ना मिले। अरे हे बूढ़ा, बूढ़ा हो। करे ई का रे छोटकी, काहे त हमरे गोड़वा पे आइ के फाटी पर। अरे अम्मा, हमसे गलती होइ गई, जवन हम आपन दूनो भैंस लइके अलगाइ गयन। काहे, कवन गलती होइ गई? तोहरे नैहरे के भैंस रही, लइ जा दुहा खा, हमरे सब कुल दूध खाइ लियत रहन, तू पौती नाइ रहू, अब त कुल खाती है दूधवा। अरे देखे अम्मा, हम कहत नाई रहन कि अकिलिया ठिकाने लाग जाए। तो ठिकाने लाग गए भैया, लेकिन हम इनका एक मा लेबे न करब। जब अपने मन से अलगे भए हैं तो जा अलगे रहें। इनके नैहरे क भैंसी हुए, ये ले जाए, करे खवावे चाहे ना खवावे, हमसे मतलब नहीं। अरे नहीं अम्मा, ऐसा ना कहा। अरे अम्मा, ऐसा ना कहा, देखा तो 2 दिन में हमार दस करम होई गवा बा। ना सुख से खाए पावत है, ना सुख से नहाए पावत है, ना सुख से सोए पावत है अम्मा। आइ गे मजा दुइये दिन में। तब तक खूब छाँट छाँट बतलात रही। सब दूधवा इनके सबका दइ दिया थी, उनके सबका दइ दिया थी। एक्को दाईं ना सोचिउ कि 1 लीटर दूधवा हमका अकेले दइ दिया थी बूढ़ा, बाकी 3 लीटर दूधवा में कुल घरे कैसे खात ही? एक एक पौवा दूध ना आवत पाँच छह मनई में। अरे अम्मा, गलती होइ गई हमसे। अब अम्मा एक मा रहब और एक एक पाव दूध सबका जितना आए उतने हमहू के दिहियो। अब ना कहबू कि उनका ज्यादा दियत है, हमका कम दियत है। अरे अम्मा, कान पकड़त है, अब कहियो सांस न लियब। भलकू कहियो हमें न देबू तबो न कुछ कहा। देखी बहिनी, खूब उछरती रहीन, आइ गइन राहे पे।